बहुत तेज से भूख लागे दादी। हाँ दादी, हमें भी भूख बहुत तेज से लागे, कुछ खियाओ ना दादी। दादी उठो ना। सुरमी, कहा बा, तू काहे रोवत है? दादी, हमें बहुत तेज से भूख लगी है, हमें कुछ खाए के देव ना दादी। केहू कुछ घर में नहीं है, सिर्फ सूखी रोटी रखी है, सूखी रोटी नहीं खाई जात है दादी। अब हम का बताई बिटिया, जब तक तो हमार हाथ पैर चलत रहे, तब तक तू लोग के खाना बनाए बनाए देत रहे, इधर उधर से व्यवस्था करत रहे। अब का करे बिटिया, देखत हिउ हमका इतना तेज बयार लाग गा है, हाथ पैर हमार काम नाही करत है। हम कैसे तुम लोग के खाए के लिए व्यवस्था करी, बताओ बिटिया? तुमरी मइयो भी चली गई तुम लोगन के छोड़ के, एक हम ही सहारा रहे, भगवान हमरो हाथ पैर लुंज कर दिए। अब हम कैसे तुम लोग का सहारा बने बिटिया? अब तुम जाओ, खुदे कुछ देखो, घर मा होई चावल पिसान तो कुछ बनाई लो, खाए लो। हम तो खुदे दूसरे का अधीन होई गए बिटिया, तो हम तुमका कैसे बनाई खिलाई है बिटिया, बताओ? तुमरे पापा कहाँ गए? दादी, पापा के 3 दिन से कुछ अता पता नहीं है, पता नहीं कहाँ गायब है। उनका तो तनको अपने बच्चन का ख्याल ही नहीं है कि बच्चे कुछ खाइन पीन कि नाई खाइन पीन। पता नहीं कहाँ गायब रहत है। ई नाई सोचते कि बच्चे भूखे मरत हैं कि कुछ खाए पिए। एक ठो महतारी ही, वो अपाहिज होई गई, उन तो तिनको ध्याने नाई देते दादी। अब हमें सब का करा जाए दादी, हमको बहुत तेज से भूख लागे। देखो बिटिया, तुम घर मा जाओ, देखो सूखी रोटी रखी होई, ओमा नमक तेल मिलाई लो, दोनों भाई बहन बैठ के खाई लो। पेट मा कुछ चला जाई, भूख लगी है तो सब अच्छा लागी। जाई तुम लोग खाए लो, तिनका पेट में तीहा होई जाई, पानी पी लो। अब तुमरे पापा से शाम का आवे तब हम उनसे बात करे थे, उनका कोई ख्याल नाई है अपने बच्चन का। आवे तब बताई थी उन्हें। हाँ, एक तो हमार हाथ पैर काम नाई करत, एक तो ई नाई सोचत है कि कम से कम हम तो अपने बच्चन का ध्यान रखी। ठीक है दादी। हे ऊपर वाले, तुम काव किहो हमरे साथे? अच्छा नाई किहो। एक तो हमार हाथ पैर चलत रहे तो कम से कम बच्चन के ख्याल तो रखत रहन हम। तू तो हमू का अपाहिज बनाई दियो। अब हम का करी, छोटे छोटे बच्चे भूख से तड़पत है, अच्छा लागत है? बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। ले भाई, चल हम दोनों बैठ के खाए लेते हैं। नमक तेल लगाए के रोटी ले आए हैं और चलो हम दो अच्छे से खा लीजिए, पानी पी लीजिए, ढेर कुले पेट भर जाई। ठीक दीदी, लाओ। ए माई। का हुए बेटवा, कहाँ रहे हो 3 दिन से? तहार कुछ अता पता है ही नहीं। तुमका पता है ना, हमार हाथ पैर काम नहीं करे थे, हमका बयार लग गई है। और बच्चे भूखे मरत हैं, हम प्यास के मारे तड़पित है, और तुमरा अता पता नहीं रहते, कहाँ चला जात हो, हैं? अपने माई के ध्यान दियो, अपने बच्चन का ध्यान दियो। मेहरिया ना ही तो कम से कम हमें सबका तो ध्यान दियो। वो बेचारी रही तो सारा काम घर के निपटाए रहत रही, कुछ करे धरे नहीं परत रहा, बच्चन का भी ख्याल रखत रही, हमन के भी करत रही। आ तुम हो, तुका कोनो टेंशन नहीं है, इधर उधर सिर्फ घूमत हो। ई ना सोचतो घर पर कोई बड़ा आदमी नहीं है तो माई के चाय पानी नाश्ता के दे, बच्चन के के दे। बच्चे वैसे छोटे छोटे 3 दिन से भूख से तड़पत है, देख ले जाए बैठ के सूखी रोटी खात हैं। हाँ माई, उही का सलूशन ढूंढे गए रहन कि घर में कोई आदमी चाही कि जौन तोहरो ख्याल रख सके, हमरो रख सके, बच्चन का रख सके। अब बताओ, हमार ख्याल के रखे, के खाना पानी बनावे, बच्चन के के खाना पानी बनावे? जानो तू माई, जब तक चुलबुली माई रही तब तक हम कोनो काम नहीं करेन है। हाँ, और माई, देखत हम चूल्हा उल्हा तो फूक नहीं पाई थे। कबो ऐसन काम किहन? चुलबुली माई जब तक रही, पूरा काम घर के करे रहत रही, घर बाहरे सारा काम निपटाए रहत रही। हमें कोनो बाहरी काम करे पड़त रहा ना घर के, खाली कमाए के लावत रहन। यही से माई हम बहुत परेशान रहन, हमरे दिमाग काम नहीं करत रहा कि हम करी त का करी। त माई हम चला गए बिहार, हम बिहार से ले आए हैं एक ठो मेहरारू, अब वो तोहरो ख्याल रखी, बच्चन का ख्याल रखी, जानू माई। काव कहा थे बेटवा, नई के दुल्हन लाए है? चला नीक किया भैया, बहुत नीक किया। हाँ, कम से कम अब हमन का अगवरे त नाई पई कि केउ चाय पानी के दियाई, आ के हमन के नहवाई धोवाई, के का ना कपड़ा लत्ता धोवाई। चला नई के दुल्हन ले आए, नीक किया भैया। कहाँ है नई के दुल्हन? तनिका देखावा त भैया, मुटके बैठ त पाई नहीं, नई के दुल्हन के बुलावा, देखी कवन मेर है। अरे कोकी, तू चाहे माई से मिलो, माई के पैर छुओ, आ माई से आशीर्वाद लियो, जाओ। हाँ जी, ठीक है। सासू अम्मा प्रणाम। अरे, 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 नई की दुल्हन, नई की दुल्हन। अरे, हमरे गोड़वा में बयार मारे, बहुत पिरात है नई की दुल्हन। अरे दादा, गोड़ धरत हो कि उठा के हमार टेंगरिया तुरत बाटी। हाय नई की दुल्हन, ऐसे गोड़ धरा जात है? ये संस्कार तोहर माई दीन ही? हाँ? अरे दादा, जानत ही हम बीमार है और हमार टेंगरिया तूरे दिए थे तू। अरे रे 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 रे, ओ my God, अरे सासू माँ, गलती होई गई, गलती होई गई। अरे हम तो भूल ही गए रहन कि आपका फालिज मारे है। अरे बाप रे, हमका तो आपका हाथ पैर दबाव चाहिए, हम आपके पैर पे उठाई दी। Sorry, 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 sorry. अरे चुलबुलिया, बोलो, तार मम्मी आई गई। अभी तोहार आसे नईकी मम्मी हुए, अब ये सारा काम तोहरे सबके करिहैं, कपड़ा धोइहैं, बर्तन मजिहैं, खाना बनइहैं, तोहार सेवा करिहैं, अम्मा के सेवा करिहैं, सारा काम करिहैं, ठीक है? आज से तोहरे सबका चिंता करे कौनो जरूरत नहीं है। अरे नईकी दुलहिन दादा, हमें जियावे आए हऊ कि मारे आए हऊ? अरे दादा, टंगिया तूर दिहू। अरे मोरी मैया। काकी, अब ध्यान से अम्मा का ध्यान रखियो, ठीक है? ध्यान से ध्यान रखियो कि उनके कौनो चीज मा कमी ना होए पावे। उनका हाथ पैर दबावे, उनके हाथ पैर मा तेल मालिश करे का। सुबह सुबह पहला नंबर नीम के पत्ती गरमाई के उनका हाथ पैर धुल के उनका कुल्ला कराई के और चाय पानी नाश्ता कराओ के बाद 10 बजे के बाद इन्हें नहलाई दियो, फिर दवाई पिलायू। सारा काम तोरी जिम्मेदारी है, यही मारे हम तुका लइके आएन है, तोरे बाप से बात करेन है, ठीक है? और बच्चन का देखे भी तोहार जिम्मेदारी है। आज से हमरे बच्चन का कौनो दिक्कत ना होए पावे और ना ही हमरे महतारी का, ठीक है? सुनियो कि ना है? का कह रहे हो? सेवा माय फुट, सेवा करे खातिर हमें हियाँ लेके आए हो, हैं? हमका तो पता ही नहीं रहा, तुम हियाँ हमका सेवा करावे खातिर अपने माई के लेके आए हो। पहिले बताई देत रहा कि हम हियाँ नौकरानी बन के आवे वाली है, तुमरे घर में हम सदिये नहीं करते। हाँ, मरे गिरे जा रहे थे का तुम बुढ़ऊ से शादी करते हम? अभी हम 16 साल की छोकरी और तुम 34-40 साल के एकदम से वो दो बच्चों के बाप, हमसे शादी कर लिया हो, हमका हियाँ नौकरानी बनावे खातिर लाए हो। अरे राम रे राम, दादा ई त पहुँचते आपन तपता जनाई दिहिस भैया। ई दादा हमरन के सेवा का करी, हाँ? हमसे थोड़ा चिल्लाओ कम कोकी, समझियो कि नाय? तुमरे बाप का 50,000 रुपया गिन के आए हैं, तुमरे बाप से सारी बात करके आए हैं कि हमरे घर के सारे काम इनका करे के पड़ी। हमार मेहरारू मर चुकी है और सारा काम, हमरे माई के देखभाल, हमरे बच्चन का देखभाल सब इन्हीं करे के पड़ी। तहार बाप राजी खुशी होइके तब शादी कीनी, ठीक है? तुमका चले बात करे, तुम अपने बाप से बात कर लेव ना विश्वास होई तो। और तुमका हमरे घर का सारा काम करे के पड़ी, यहाँ लड़ाई करे काम नहीं चली, हमरे मम्मी का देखभाल करे के पड़ी, हमरे बच्चन का, ठीक है? बिहार मा पैसा दे के आई तोरे बाप का, बात कर अपने बाप से। अच्छा, शादी हमसे बातचीत पूछ के हमरे बाप से करा जाता है? हमें बताए होते, तुमसे हम शादी करते बुढ़ऊ? बताओ, तुमरे यहाँ नौकरानी बन के आवते, आए? हम अपने वहाँ कहीं बहुत लड़के रहे शादी करे खातिर, तुमसे शादी करे, हम तो सोचे चले राज रानी बन के रहबे, यहाँ हमका नौकरानी बनावे खातिर लाए। दिन भर हम तो कामे करत मर जाबे। बतावा, हुआँ एको काम नहीं करत रहन, यहाँ दुनिया भर के काम हमसे करावे खातिर लाए हो तुम, हैं? हम यहाँ सारा काम करी, यही खातिर है तो हमका लइके, हमका पहिले पता होते तो हम तुमसे शादी करबे ना करते। हम तो सोचे चलो बुढ़ा मनई शादी कर लेके प्रॉपर्टी हुई, प्रॉपर्टी पे राज करबे, और हियाँ आए के तो पता चला कि हमका नौकरानी बन के ये घर में रहे के पड़ी। कोकी, जबान सुधार के बात करो, ठीक है? तुमका तुमरे बाप का पैसा लेके आए हैं और तुमका हमरे घर का सारा काम करे के पड़ी। हम तुमरे बाप से अभी तुमका बात कराई देते हैं, ठीक है? हाँ ठीक है, हमरे बाप से बात कराओ, फिर हम तोरे घर के काम करब, नहीं तो नहीं करबे। राम राम, तौबा करो। हे, एक तो जंजाल वैसे है, एक जंजाल और लइके आए गए हमार बेटवा। हमार बेटवा तो सोचे रहे कि चलिए माई के साथ सेवा पानी करिए, बच्चन के देखिए। आ ई तो हियाँ पहुँचते ही आपन नखरा दिखावे लागिस। हेलो, हाँ पापा। हाँ बिटिया, बताओ का बात है? पापा, तुम एक बात बताओ, हमरी शादी तो इस बुढ़वा के साथ कर दियो हो, तो नौकरानी बने खातिर बियाह करे हो का? इनके घर का हम सारा काम करी? हाँ बिटिया, हम तो तमाम करके तुम्हरी शादी करे हैं, और जौन पाहुन जी कहिए वो सारा काम तुम करो, ठीक है? अपने मन का कौनो काम ना करो बिटिया। सासू अम्मा का अपने ध्यान रखियो, उनके दुई बच्चे हैं, उनका ध्यान रखियो, उनका खाना पानी बनाए खिलाओ, सासू अम्मा का हाथ पैर तेल मालिश सब कुछ करो। दामाद जी हमसे कहिन कि का नाम है, 50,000 रुपया और देबे, 50,000 रुपया दे गए हैं, 50 और दिए हैं। और तुम चुपचाप बिटिया उनके घर के इज्जत मान मर्यादा रखियो, हम जबान दिए हैं, हमरे जबान के लाज रखियो, ठीक है? अपने मन के कुछ ना करियो। ठीक है पापा। का सोच के आए ही, का हुई गवा? अब हियाँ हम नौकरानी बन के सगरो काम करी। हाँ, नहीं तो करे के पड़ी ना, काहे कि ना करबे तो हमरे पापा हमरे मुड़ पे बीन बजइहैं। मजबूरी है ना, तो करहिन के पड़ी। आई गई ना अकल ठिकाने, समझ में आई गई बातें। हमरी बात समझ में नहीं आवत रही। चलो चुपचाप अम्मा की सेवा करो, लग जाओ, जाए के पहले सारा खाना बनाओ, फिर सेवा में लगियो, बच्चन के खाना दियो। देखो सूखी रोटी दोनों बैठ के खात हैं। हाँ हाँ, आई गई अकल ठिकाने, सब काम करबे, अब ज्यादा चिल्लाओ मत। अब तुम जल्दी से अंदर जाओ, रसोई साफ करो, रसोई में खाना बनाओ, बच्चे सब भूखे हैं। हम जाते सब्जी दाल सब कुछ तीनों तरकारी लेके आवत है, ठीक है? सारा काम करके ओकर बाद खाना बनाए के सासू अम्मा के अपने खिला दो, मतलब मेरी मम्मी का, और बच्चन का खिलाओ, अपना खाओ, ओकर बाद सासू अम्मा की सेवा में लग जाओ अपने। बाप रे बाप, देखे गोलुआ, अरे नईकी मम्मी तो एकदम से नागिन वाली बात करत रही, जैसे इनके पापा बात की, इनके अकल ठिकाने आए गे। देख गोलुआ, हम सब बच के रहा जाई, नहीं पता नहीं हम लोग के साथ सौतेली माँ कैसन व्यवहार करें। हाँ, इनसे थोड़ा बच के रहे के पड़ी। अरे दीदी, हम तो इतना खुश रहन कि नईकी मम्मी आई, अब हमन के टेंशन ले जरूरत ना है। और नईकी मम्मी तो पहले आपन रंग दिखाई दीन। हम तो इतना खुश रहन, सोचत रहन नईकी मम्मी आई ना, मेर मेर बनइहैं खवइहैं, मैं सबका भूखन नहीं मरे के पड़ी। हाँ, नईकी मम्मी तो पहले आपन कला दिखाई दीन। देख दीदी, हमें सबका संभाल के रहे के। हाँ। दुलहिन हो, चली जाओ बहिनी, अब कुछ यही लागे बना के लेके आओ। आ छोड़ो पुरानी बात, अब नई सीरियल से अपने घर के शुरुआत करो, ठीक बाटे? आई हो हमरे घरे, अच्छे से रहो, नीक के पतोहे घतन। हाँ, हमरे सब तुहें इतना माना मोहावा जाई दुलहिन, तुहें कौनो चीज का दिक्कत परेशानी आवे नाई दिया जाई। हमार बेटवा बहुत नीक है दुलहिन, ओका हर चीज का परवाह रहत है, अपने मेहरारू बहुत नीक से रखत रहा, कौनो चीज का दिक्कत परेशानी नाई हुआ दियत रहा। आ देख लिया दुलहिन, केतना नीक घर दुआर हमार बेटवा बनवाए है। आ हमरे लोग खाली खाल करवैया बिना ई घर बिलान जात रहा। आज साल भर होई गया हमरे पतोहे के मरे, तब से हमार बेटवा एकदम बौरान घूमत रहा। बहिनी, तू कुछ सोचा विचारा ना, जवन कही ओका कुल हमरे सब माफ करी थे। हाँ जा बहिनी, रसोई संभार, हाँ बनाए के लइके आओ हमरन के नीमन नीमन तनिका चाय पानी दियो पी, अब खाना खाई। बहिनी उठ बैठ त पाई त नाई, तोहरा सहारा है, तू ही घर के मीरा मालिक बनबो, जवन करबो उहे होई बहिनी। देखो, केहू के चढ़ाए और बढ़ाए नाई चढ़े बढ़े के चाही। हाँ, ठंडे दिमाग से जाओ तो सोच लियो, जवन तुम्हें सही लागे उतना करो। बुढ़िया सही कहा थी, शादी तो हो ही गई है, अब छोड़ के घर कहाँ जावे? दू ठो प्यारे प्यारे बच्चे मिल गए हैं, अच्छी सास है लागत है, तो चलो सारा काम कर लेत हैं। देखी तो दो चार दिन मा ये सब हमका कितना प्यार करत हैं, ये बच्चे हमका का समझत हैं आपन, फिर हमरो मन जौन कही जौन करबे। सासू अम्मा, जौन हम अभी तक बोले ओकरे लिए हम माफी चाहित है, गलती होई गई, नादान है, नादान समझ के माफ कर दियो। हम जाए तो यही लागे खाना बना के लेके आई थे। अब तुम दोनों एक काम करो, ये सूखी रोटी फेंक दो और चुपचाप चल के हमरे साथ रसोई में मेरा हाथ बटाओ, ठीक है? फटाफट हम सब खाना मिलके बनाए के लाए के तुम्हारी दादी को खिलावत है, ठीक है? अब हम तीनों मिलके घर में एकदम से घर स्वर्ग बनाई दिया जाए। अच्छा। अरे, अरे दीदिया, कुछ सुनत ही? ई नईकी मम्मी कितना जल्दी बदल गई, कितना प्यार से बोलत ही दीदिया। हाँ रे भोलुआ, अच्छा ठीक है, जैसे बोलत ही तो बोले दे, चल हमरे सब मिलके करा जाए। देखिए मम्मी, नईकी मम्मी हमरे मम्मी कितना प्यार करत ही कि नहीं। हे भगवान, ही नईकी का सद्बुद्धि दियो, जैसे हमार ऊ पतोह रही वैसे यहू बुद्धि दियो, ये घर संभाल लिए। तो बेचारी छोड़ के चलिए गई, अब हमार तो हाथ पैर काम नहीं करत है, अब यही जिम्मेदारी सारा है, भगवान सद्बुद्धि दियो। हर गोलू कटिहैं सब्जी, चुलबुली लगइहैं आटा, लोई बेल के हम ता बनाइब प्यार से पराठा। मिल बाँट के सब खावल जाई हो, मिल बाँट के सब खावल जाई हो, घरवा में अपन प्यार सब लुटावल जाई हो, घरवा में अपन प्यार सब लुटावल जाई हो। चलो फटाफट तुम आटा लगाओ चुलबुली, आ गोलू तुमरे पापा सब्जी लेके आवत हैं, तुम फटाक से सब्जी काटो। तुम काट ना पाइयो तो हम बतइबे, ठीक है? टेंशन मत लियो। चूल्हा बार के गैस पर हम फटाफट खाना बनावत हैं और हम सब मिलके मिल बाँट के काम करा जी, मिल बाँट के काम करा जी। ऐसा लगे ना पाई कि हम मतलब तुम्हारी सौतेली माँ हैं, समझ लो हम तुमका इतना प्यार देबे। बहुत सोच समझ के तुम लोग का हम प्यार देक सोचे हैं। नईकी मम्मी तो बड़ी फनी है। ओके नई माँ, हम आटा गूंथे रहे, गोलू सब्जी कटिए, और तुम लोई काट के फटाफट हम लोग खातिर चाय पराठा बनाई दो। हम, तुम, दादी, पापा सब साथ में खावे, ठीक है? हाँ मेरी प्यारी गुड़िया रानी। अच्छा गुड़िया रानी, एक बात बताओ, तुम्हारी मम्मी तुमको कैसे पाल रही थी? जरा हमका पूरा राज बताई दो, वैसे वैसे हम तुम लोग खातिर सारा काम करबे, ठीक है? जानत ही नहीं मम्मी, हमार मम्मी सुबह सुबह उठ के भैंसन का पहला नंबर चारा डालत रही। चारा डाले के बाद सुबह ओकरे बाद में झाड़ू लगावा, बर्तन धोए, झाड़ू पोछा, बर्तन कई के नहाए धोए के हम लोग खातिर फटाफट चाय पराठा बनाए दे देते रही, फिर टिफिन तैयार कर रही, हम दोनों स्कूल चला जाते, फिर पापा का खाना बनाए दे दे, पापा काम करे चला जाते, फिर दादी का सेवा करत रही। तब दादी के फालिज नहीं लगा रहा, दादी के फालिज तो जल्दी लग गवा। हमार मम्मी बहुत सेवा करत रही दादी का, दादी हमरे मम्मी का बहुत प्यार करत रही। हम चाहित है नईकी मम्मी कि आप भी दादी का बहुत सेवा करो, ताकि दादी आपका भी बहुत प्यार करें। और दादी जब प्यार करिहैं ना, तो सारा प्रॉपर्टी दादी के नाम है, तोरे नाम है जी नईकी मम्मी। और हम गोलू तुमका बहुत प्यार करबे नईकी मम्मी, अपने मम्मी की तरह, जब तुम हम सबका प्यार करबो। हाँ। अच्छा, तब हमार कमाल देखो, तुमरे मम्मी से ज्यादा सेवा तुमरी अब दादी का करबे हम। फिर देखो दादी कैसे गोल गोल घूमिहैं। सही में नईकी मम्मी, दादी चले लगिहैं ना फिर? ले कोकी, कटहर ले आए ना, आज कटहर का सब्जी बढ़िया टेस्टी वाला बनायू, मजा आ जाए, जैसा अपने मायके में बनाए रहू कल शाम का, वैसे सब्जी बनायू कि खाई लिए तो अम्मा खुश हो जाए और हमहू। ठीक है जी, ऐसन सब्जी बनाइब ना कि आप हाथ चटबो। धरो कटहर की सब्जी, अभी हम काट के फटाफट बनाए के लेके आवत हैं, तुम चलो अम्मा के पास। हाँ पापा, तू कटहर रख दो, हम नईकी मम्मी बना के लेके आवा जात है दादी के पास। माँ, तुम चलो दादी के पास बैठो। भैया, हमका तो एक बात समझ में नहीं आवत है, अभी तक तो ये कोकी एकदम से जैसे खड़ूस जहरीली नागिन बोलत रही, अतना जल्दी दोनों बच्चन से इतना प्रेम इतना भाव, अब बतावा इतना खुश कैसे, इतना बदलाव इतना जल्दी से कैसे आइगे, का सोचिस विचारिस है? चला फिलहाल सुधर तो गई, कौनो बात नाई है, सुधर गई है, हमरे लिए बहुत बड़ी बात है, हमार घरा तो सिरजी संभाई। बदल गई है ये दुनिया, बदल गया है जमाना, बदल गई है ये दुनिया, बदल गया है जमाना। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। मिलके लुटाएंगे हम यहाँ पर सब मिलके ये प्यार। किसी का प्यार न रूठे, किसी का घर द्वार न छूटे, किसी का प्यार न रूठे, किसी का घर द्वार न छूटे। ए नहीं मम्मी, भाग से भेटाइल बाड़ू, किस्मत से ना भागे देब। राखेम बचा के, केकरो नजर ना लागे देब। अम्मा जी, उठो, देखो तोहरे खातिर सारा सामान बनाए लेके आए हैं। कटहल की सब्जी, आलू की पराठा और पानी, चाय, सब कुछ बनाए लेके आए हैं। उठो, पट से तुहैं हम नाश्ता कराई थी। नहीं मम्मी, नहीं मम्मी, दादी माँ के फालिज मारे, आप जानत ही, वो उठ बैठ नाहीं पावत ही, तो आप उन्हें उठा के बैठाई दी, तब तो अब चाय पानी पिए, नाश्ता करिहैं। भुखान बड़ी जोर से, यहाँ 12 बज गए हैं। चला भगवान बड़ा नीक किहा, हमरे नईकी बहुरिया के सद्बुद्धि दइ दिहा, कतना समझदार हिया, खाली दिमगवा में भूसा भरा रहा। देखा चाय पराठा कुल लइके आई, अब हम हाली से कइ आई, हमरे बड़ी पियास से भगवान भूख लाग बाटे। चला फिर सासू अम्मा, लाओ चुलबुली, दादी अम्मा का सब आगे धरो, उठाए उठाए खाए, अब उठाए बैठाए दिया आई, अब हम पकड़ के बैठी थे, अब तोहरे सब दादी अम्मा का कुल चीज जवन कहे, जवन उनका जतना जीव कहे खवाई दो हाली हाली। लागत बा हमार मेहरिया एकदम से बदली गए बा। अब हमरे बच्चन का ध्यान धरी, आ हमरे मैया का दिमागवा लागत ठौरी गो होई गबा। अबही हम किचन में देख के आएन है, हमरे बच्चन से बड़ी प्यार से बतुआत रही। आ हियाँ सासू अम्मा से केतना प्यार से अपने बतुआत ही। लागत बा हमरे माई अब जल्दी ठीक अइहैं। अगर ई सेवा सत्कार करी हमरे माई का, तो हमरे माई ठीक होए में टाइम ना लागी। लागत बा ई ठीक होई गए। अच्छा फैसला हम लिहन है। हम तो सोचे रहन हम बहुत गलत फैसला लइ लिहन ऐसे बियाह कई के, लेकिन हमें ऐसा बुझात है बस ई कि हम नीक फैसला लिहन कि हमार घर सुधार दिए। लागत तो वैसा है, 2-4-10 दिन देखी कवन मेर काव करत इहा। अगर जान लिया नीक से हमरे पहिलकी मेहरारू घतन घर संभार लई गया, तब तो जाना हमार घर स्वर्ग होई गवा। आ कहूँ ना संभार पाई, सब तो नरकवस बदतर होई जाई भैया। या सासू अम्मा पानी लिया, कुल्ली करा पहिले, आ कुल्ली करे के बाद में फिर पराठा सब्जी खाओ। हाँ, तब वही लागे तुका हम चाय दियई, शुगर फ्री चाय बनाएन है तुहैं। हम सुने रहन ना सासू अम्मा कि फालिज वाले मरीज का और जकरे शुगर रहे, त्याका शुगर फ्री चाय दियो, त्याका न जवन कहा चीनी वाला चाय ना दियो। हमरे माई बताए रहीन, तब शुगर तो है बाटे, सुने न है, उ चुलबुली बतावत रही। और का ना है, फलिजियो मारे, अब यही लिए हम तोरे लिए शुगर फ्री चाय बनाएन है। तू पराठा और सब्जी खाई नाश्ता कर लियो, फिर चाय अब थोड़ी देर बाद पी लियो। दिन भर तो चाय पिया जात है, का चाय चाहे जब पी लियो, कुल्लिया कर लियो। देखे गोलुआ, अब हमें सबका भूखे नाई मरे के परी। नईकी मम्मी, हमें ऐसे लागत है कि हमरे मम्मी से ज्यादा ख्याल रखिहैं, कम नाई। सासू अम्मा, नाश्ता पानी कर लियो, फिर हम तेल गरमा के लेके आई थे। तोरे हाथ पैर में तेल मल के, पीठ में, पैर में और सर में धई के दबाई के तब वही लागे जाबे, तब हम खाबे पीबे। तोहार सारा सेवा सत्कार करे के जिम्मेदारी अब हमार होई गे। अब देखा हम तुहा एक महीना में कैसे टनटना करीत बाटे। अरे दुलहिन, तुहार पाए हम धन्य होई गए बहिनी। हमार बेटवा बड़ा नीक काम किहिस है, जवन नई दुलहिन ले आए, काहे कि हमार घर बिलान जात रहा बहिनी, जब से पतोहिया हमार मरिसी। हाँ बहिनी, तू आइ गयो, हमार घर स्वर्ग होई जाई, संभार सुधार दियबो। हाँ बहिनी, जवन कहा है, एक ठो मेहरारू बिना घर दुआर बेकार रहत है, तो वैसे रहा हमारे घर। एक तो लड़के काव कई लेते बेचारे, उनका लोग के खुदे दूसरे सहारे। एक तो हम रहन, थोड़ बहुत करत रहन, हमहू भगवान जांगर विहीन कई दीन, अब हम कैसे काम धाम करी? अब तू आई गए बच्चा, अब हमार घर संभर जाई, अब हमरे बेटवा, हमरे नाती पोता जिंदगी सुधर जाई। अब हमें टेंशन लिए जरूरत नाई है। अब चाहे भगवान हमें ठीक करें और चाहे बटुआ लिए, कौनो टेंशन नाई। हमें ये खुशी होइगा कि हमार नई की पतोहिया हमरे नाती पोता का, हमरे बेटवा का संभाल लिया। अरे सासू अम्मा, तू ऐसे काहे बोलत ही? अबही तो हमन के ससुरा रहे के है। हाँ, अबही का ना चुलबुली बड़ी होई, उनका बियाह शादी देखे के बा, तुम्हें गोलू के बियाह शादी देखे के बा। हमने ऐसे थोड़ी तुम्हें मारे दिया बा। अरे तुम्हें कुछ नहीं हुआ दिया बा, दर दवाई कराई बा, आ तोहार हम का ना है सेवा पानी करबे, मर मालिश करबे, देखा तू कैसे ठीक आई जाबो, हमन के साथे दौड़बो चलबो, टिन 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 टिन, का नाम है, डंडा लइके चली, वकील चली, मारा ही ना दिया तुहाँ अब, एका जान लिहा। अब हमरे आवत ही अब यह घर मा कौनो चीज का दिक्कत ना हुई। अपने अम्मा हुआँ बहुत काम करत रहे सासू अम्मा, पूरा घर संभारे रहत रहन, पूरा घर के जिम्मेदारी हमरे ऊपर रहा। तबे हमें लागत है हमार पापा कहिनी कि इनसे बियाह कइ दियई, तब जाई हमार बहिनी घर संभाल लियई। त सही किहिन, चला बहुत नीक किहिन, कौनो दिक्कत नहीं। आ तोहरे लोग का प्यार देख के हम बहुत खुश होइ गेन। तोहरे लोग केतना, जितना हमें एक दिन में प्यार दे दियो, उतना हम का नाम है 2-4 साल में न पौतेन। हम बहुत खुश हैं, हमें कौनो चीज का दिक्कत परेशानी अब नाई है। सुख दुख त सबके लाग रहत है, सुख दुख केकरे घरे नाई परत है। चला भगवान धन्य होइ गए, ऐसा समझदार मेहरारू पाई का हम।